हे महुअक पेड़ महाराज, तोहे हेरे क ताईं हम इतना संघर्ष कइ दे हई कि छींक छींक पादी पादी मारे हई, यही लिए अब पेड़ चढ़े वाला संघर्ष ना करावा, दो चार पाती हमें दे दिया। नहीं, हम दो चार पाती ना दिया, ले खोज पूरा पेड़वा ले लिया। कवन आय रे जौन हमें ललकारत बाय और हमें आपन ललका दिखावत बाय? अरे बनवारी, हमहिन होई जवन तुहें ललकारत हई और तुहें आपन ललका दिखावत हई। बच्चा धीरज, तू हमें ललकारत हा और हमें आपन ललका दिखावत हा? नमस्कार भैया बहनियों, वीडियो का ट्रेलर देखिन, मजा आवा। पूरा वीडियो देखिए तो और मजा आए। तो भैया बहनियों, वीडियो का बिल्कुल स्किप ना करें, पूरा वीडियो देख लिए और मजा ले लिए और हमरे वीडियो का लाइक करके हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिए। तो चलो भैया, फिर आज के वीडियो देखें। धीरज बेटवा, आज कै तारीख है? अम्मा, आज 29 तारीख है। अब भैया, आज 29 तारीख होइ गए। हाँ? अरे अम्मा, तारीख याद होए ना, उ रुके थोड़ो, ओका के रोक थोड़ो पाए, उ तो दिन पर दिन बढ़बे करे। आज 29 या कल 30 होइ जाए, परवा 31 होइ जाए, एकर बाद 1 तारीख आई जाए, लेकिन तू काहे चौंकत हा? अरे धीरज बेटवा, आज 29 तारीख होइ गए, यानी कि महुआ छठी अब करीबे बाय, ज्यादा दिन ना रहि गए बाय, वही त हम चौंकत हई। अरे अम्मा, जो छठ त्योहार करीबे बाय, तो काहे तू ओकरे ताईं चौंकत हा? अरे पगलू, हम छठ त्योहार भूखी रही थी, ओकरे ताईं हमें जुहावे जुगतावे बाय, कुल समनवा इकट्ठा करे बाय। अम्मा, छठ त्योहारों में काव काव लागत है? अरे बेटवा, ज्यादा कुछ ना लागत है, बस चार कटोरी दही लागत है, चार बसर महुआ लागत है और 100 ठी महुआ पाती लागत है, लेकिन हम उहे सब ना जुहाए पाए है। अरे ते महन से तू कुछ जुहाए हा कि कुछ ना जुहाए पाए हा? अरे भैया, कैसो मांग जांच के चुराए लुकवाए के महुआ तो भुसौन धरे है और दहिया तरिया बगलिया मांग लिए, दो चार गाँव में मिल जाए। बस ये महुआ पाती हमें दिक्कत जनाती जाए, ई कहाँ मिले, ई ना समझ में आवत बाय। हाँ? अम्मा, जब तू महुआ धरे हा और दही के व्यवस्था कर लेबू, तो महुआ के पाती के ताईं तू चिंता ना करा, ओकर व्यवस्था हम कर दिया। कैसे व्यवस्था करबा भैया? अरे अम्मा, अपने देशों मार जंगल है, जंगल परा बाय, बहरिया है, जाब सारे हेंस लेके मनिकापुर तक, तो तोहरे ता 100 ना हम 1000 महुआ पाती लेके लौटब। ओकरे ता हमें चाहे जितना संघर्ष करे के पड़े, ओकरे ता हमें चाहे जितना पानी पिए के पड़े, चाहे जितना पादे के पड़े, लेकिन एक दाँव बहरियाब तो महुआ पाती लेके आउब। तो एक काम करा धीरज बेटवा तू। कौन काम करी अम्मा? तू आज बहरियाई जा। हाँ? आज बहरियाई जाई? हाँ भैया, तू आज बहरियाई जा। अमही तो ढेर दिन बाय, अमही अगर घर छोड़ देबा महुआ पाती ता, तो हमरे त्योहार तक तू महुआ पाती लेके लौट जाऊबा, नहीं तू महुआ पाती ना पऊबा। महतारी के वचन तोड़े का ना चाही। यही के मारा माई, हम तोहार वचन न तोड़ब। अगर तू कह दे हा, तो हम आजे बहरिया जाब। आजे तोहरे एक दाँय कहे पे हम घर छोड़ दियब और त्योहारे तक तोहरे ताईं महुआ के पाती लेके लौटब। एक जने रहे श्रवण, जौन अपने महतारी बाप का अपने कांधे बैठाए के चारों धाम घुमाइन ही, और एक जने हम होए धीरज, जौन अपने महतारी के वचन रखे ताईं खुद चारों धाम घूम के आउब और महुआ पाती लेके आउब। अब भैया सुना। सुनावा, जवन कुछ सुनावे बाय। अब हम मुँह आगे कैले हई, तो मुँह पीछे ना करब। अरे भैया, कुछ सुनावे के ना आए ना, तुहे बतावे के बाय कि अगर कहूँ महुआ पेड़वा मिले, तो ओकर संभाल के चढ़ा, बचाए रहा, गाड़ी वाड़ी पर ना लागे पावे, और आगे सामान सुरक्षित रखा, ओकर चोट ना लागे पावे। अरे अम्मा, तू ओकरे ताईं चिंता ना करा, अगर हमें कहूँ महुआ के पेड़ मिले, तो पे हम ये मेल चढ़ब कि ओका हम छुबे न करब और ना उ हमरे छुए। हम बंदरवन खान सीधा फरी मारत पुल चढ़ जाब। अउ का त हम जनती है बेटवा कि तू मनई कम बा अंदर ज्यादा है, यही लिए तोहार नाम धीरज रखा बाय, काहे तोहरे अंदर धैर्य नाय ना। बेटवा हमार मउहा पाती आने गवे बा। अब हम चली, जौन मउहा मांग जांच के सारा गला भोसम रखे हई, ओका निकारी और धोई पोछी बनाई, एकरे बाद थाली में सजाई। एकरे बाद जितना आरी बगल गाँव के हमारी यार दोस्त सखी सहेली सखा सहेली हैं, उनसे कह के हम दही मंगवाई। अब हमार छठ पूजा के तैयारी पूरी हो जाई। मउहा छठ के त्योहार का नजदीक आइगा, कोई मेहररुआ अपने घर के मर्द का एकदम नरक कइ दिही, उनका घरे चलाइ दिही, उनका बताइ दिही कि मउहा पाती घरे लइके लौट्या, नाहीं तो यही मेल काटब कि बनाइ दिया सरौटा। साली हमर पतिये नाय ना तो नीक नीक, कोई चौड़ान चौड़ान, टोड़ान टोड़ान, उकड़ी मुकड़ी, चुकड़ी मुकड़ी पाती है। अब एका काव घरे ले जाई, अब काव पूजन चढ़ाई, कुछ समझ में ना आवत बा। मउहा के पेड़ एतना ढूंढेन, एतना ढूंढेन कि मनकापुर जंगल के चप्पा चप्पा छान मारेन और छानत छानत हम नेपाल जंगल चला आएन, तब जाए सार मउहा के पेड़ मिला बाय। जानो इहो सार मउहा के पाती आने आए बाय का? हे मउहा के पेड़ महाराज, तोहे हेरे ता हम एतना संघर्ष कइ दे हई कि छींक छींक पादी पादी मारे हई, यही लिए अब पेड़ चढ़े वाला संघर्ष ना करावा, दो चार पाती हमें दे दिया। नहीं, हम दो चार पाती ना दिया, ले खोज पूरा पेड़वा ले लिया। ए, ई मउहवा के पेड़वा बोलत बा। मउहवा के पेड़वा ना बोलत बा सारे भेजऊ, हम बोलत हई। अरे भाई रघु। हाँ, हम मंगू भाई रघु, और जैसे मिली चोखा बना दी थी सुगु। रघु भाई, तू हियाँ काव करे आया हा? आ जवन तू करे आया हा, वह हमहू करे आया है। यानी कि तुहू मउहा पाती आने आया हा? नहीं, हम मउहा हिलावे आया है। रघु भाई, का मजाक करता हा? अब ऐसे तू कहता है, जान मटकाई के, मुड़ी चिकाई के, कि मउहा पाती आने आया हा। अरे तू ना जानता हा कि मउहा छठी करीबे बा, तो इतने बड़े जंगल में हम और काव करे आऊ? रघु भाई, हम जान गएन, हम बढ़िया जान गएन कि इतने बड़े जंगल में 10 ठी बोरिया और दो ठी चादरा और दो शीशी तेल और दो बोतल पानी और दो पैकेट नमकीन लेके तो मउहा पाती लाने आया हा। हाँ? रघु भाई, हमहू मउहा पाती आने आए हैं और तुहू मउहा पाती आने आए हा, तो एक ही काम करा। बतावा। ना आओ देखा ना बाओ, ना ऊपर देखा ना नीचे, झट से पेड़ पे चढ़ जा, चाहे गाड़ी में खरोच लागे, चाहे मूड़ी में चोट लागे, अब मउहा पाती अपने ता, हमरे ता तुर लावा, और दिन बैठे वाला बा, जल्दी घरे निकल चला। ठीक है धीरज भाई, हम पेड़ पे चढ़ जात हई। हाँ, हाँ, जल्दी चढ़ा। बढ़िया चिकन चिकन नीक नीक देख के पाती तूरा, यक्को गंधौरी पाती ना तूरा। अरे भाई धीरज, पहले हम बैठे ठिकाना बनाई, पाती बाद में तूरब। हमार गड़िया काहे खसका कटिया, लागत बा हम गड़िया धोआ गिर पड़ब। आ, कौन आए रे हमरे मउहा पर चढ़ावाए? हाँ? ई तो बनवरिया का आवाजिया हो। अरे आवे दिया सारे का, बनवारी होइहैं तो लटकाए के मारब, और दरबारी होइहैं तो घर्राए के मारब। उ मेल मारब कि हगिहैं कम, मुतिहैं ज्यादा। का हमार नाम बा रघु पादा। साले तोहरे सब हमरे पेड़े चढ़ के हमें धमकी देता हा, हमें ललकारत हा। हमरे सब तुहें ललकारत ना है, हमरे सब तुहें आपन ललका देखावत है। ठीक है सारे, हम तुरंते आवत है। कवन आए रे जौन हमें ललकारत बाय और हमें आपन ललका देखावत बाय? अरे बनवारी, हमहिन होई जौन तुहें ललकारत है और तुहें आपन ललका देखावत है। बच्चा धीरज, तू हमें ललकारत हा और हमें आपन ललका देखावत हा? अरे धीरज ना, हमहू तुहें ललकारत हई और तुहें आपन ललका देखावत हई। जो तोहरे सब हमें आपन ललका दिखउबा, तो अब्बे हम तोहरे सबका आपन लड़वा दिखाई दियो। हाँ? हो, देखा सारे का, ई तो लड़वा लड़वा दिखावे बात करत बा। मारा तो एका। अरे माई रे, ई तो सार सोझियाई के हमरे गड़िए मार दी। बनवारी, हम तोहरे पिछवाड़े पर वार के हई। रघु भाई, अब इनके तू अगवारे पर वार करा। ओ महो, ई तो सार डंडिए तूर दीस। हाँ? बनवारी, तू हमरे सबसे मुराई के हा, अबहीं तोहार डंडी टूटी बा, अब तोहरे शरीर के बची खुची हड्डियों टूट जाए। अरे बबई रे, एतना जोर से मार दिया बा धीरज कि हम हगी मारेन। अब न मारा भाई धीरज, नाहीं तो हम देहिया भरे में लपेट लियब और तोहरे सबके लगाई दियब। जा सारे गंधाउर मनई, हम तो कहेन आज तोहे कायदे से पेलब, लेकिन तू यक्के झटका में हगी मारा। अब हम तोहे काव पेली, तू अब हमरे देहिया भरे में लगा देबा, हमहू गंधाउर बनाई देबा। अरे मलवा रे, अब हम तुहे कायदे से पेलब, चाहे तू हगी मरबा, चाहे तू मूती मरबा, लेकिन हम तुहे तबो न छोड़ब। लागत बा नरिया तक पहुँच गए। लागत बा सारी अब हमहू का गिराई के झोरियाए डारे, त कहूँ लड़े मर गई भैया, त कहूँ भागे मर गई। भागा भैया। भागत का यार सारे, हम तोरे पीछे आवत हई। अब हम पेले तक खड़ा होइ जाई, त बिना पेल दे छोड़ब ना, चाहे हमें तुहे 10 किलोमीटर तक खेदे पड़े। तो भैया बहनियों, ई वीडियो यहीं तक। आपका वीडियो अच्छी लाग हुए तो आप वीडियो का लाइक कर दिए, और आप लोग अगर हमरे यूट्यूब चैनल पे पहली बार आए हैं तो हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिए। और भैया, आप लोगों का अगर ये वीडियो का पार्ट 2 चाहिए, बढ़िया मजेदार नोक झोंक उन्नी मुन्नी वाली कॉमेडी, तो ओका हमें कमेंट बॉक्स में लिख के बताई दिए।